दादा, अरे दादा रे, अरे दादा रे दादा, अरे दादा रे दादा, अरे दादा रे, अरे दादा। का कहा थोड़ा जाऊं? खनवा बनि गवा? अरे भतवा बनि गवा है अब। आ जाओ भैया प्रयागराज वाले, महाकुंभ अबसी लाग है, 140 साल बाद कुंभ लाग है अबसी। और एकदम आपन बैटरी रिक्शा 54 किहाँ लीत है, एकदम साजे हन। और हुआँ तक बैटरी रिक्शा आज जाई प्रयागराज तक। और हल्ला कइ दी गाँव भरे में। और रही बात एक जन के किरावा के, एक एक जन के किरावा के लेबे 700-700 रुपया, हिम कमाई लेब, अतना दिन के बाद कुंभ आवा है। हाँ, बढ़िया हमार बैटरी जमा होइ जाई, नवे लायन। यही कापी में यहाँ सारा सबके सवरिया के लिखवाई दी। आ जाओ भैया, जेका प्रयागराज और हुआँ अयोध्या चले को नहाए। चलो भैया, चलो, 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 खो तो। आ जाओ, आ जाओ भैया, इधर आ जाओ साहब, आ जाओ। हैं? कवन चिल्लात है रे? कवन चिल्लात है? हमहू नहाए जाए के है, हमहू नहाए जाए के है, महाकुंभ नहाए जाए के है। अरे, हे भैया, आपन ई गड़िया लेके जाबो हो? हाँ, पहले हाथ दूर करो। हाथ में नवे रिक्शा लायन है, महाकुंभ चले के है। देखा तो, अरे महाकुंभ चलत हो? हाँ। ई बताओ, हाँ। हमहू चले के रहा। तुम्हें चले के रहा? चले के रहा, चले के रहा, हमहू कहीं। तो रजिस्टर में पहले नाव दर्ज करवा दो, तब दुई नाव रही भैया, दुई नाव। दुई नाव? एक हमार, एक हमरे मलकिनी के। मलकिनी के लिए? अरे हाँ, मलकिनी तो जाबे करी है। तो मलकिन का सिक्योरिटी अलग से लेब। सिक्योरिटी अलग से लेबो? मने वो केरउआ। अच्छा, केरउआ। हाँ। तब सुनो, हमार नाव यही लागे, लिख लो भैया। लिख ले? हाँ, नाव लिखो, फट दे बताई। लिख ली। लिखाओ। नउआ तोहार का परी? हमार नाव गबद्दू है, गबद्दू। गबद्दू, गबद्दू, हाँ। उतर है। गबद्दू लिखो, मेहरारू नउआ बताई थे। गबद्दू। गबद्दू। हाँ। 700 रुपया परी एक ओर से। 700 रुपया? हाँ, 700 रुपया। अरे, हमें एसी वेसी लगौ ना है यार। अरे यार, एकदम एसी के हवा खोते ले चलबे, देखो या देनी, मने कुल ओर से खुला है, ऐसे ठंडा ठंडा ऐसे ही हवा में नवा एसी वाला जानो निकरा है का गाड़िया? तब? तो सुनो, हाँ। हमार दुई टिकट बुक करो, एक मेहरारू हमरे नवा लिखाओ। मेहरारू गुलब्बा, गुलब्बा। गुलब्बा? हाँ, अरे, गुलब्बा लिखो। कवन नाव है? गुलब्बा, गुलब्बी। अरे, बहुत बढ़िया नाम रे। हाँ, दुल्हन के। गुलब्बा होइगा। गुलब्बा होइगा, 700 रुपया। हाँ, 1400 रुपया भवा ना? हाँ, अब तो सुनो। हाँ। सुबेरे जब चले के होई, हाँ। हैं? हाँ। तब हम आइबे, तुका पूरा भुगतान देबे, गाड़ी में बैठ जाबे। और सुनो बताई, हाँ। गठरी मुठरी ज्यादा ना ले जाबे, नहीं तो बैटरी हमार चार्जिंग जुरते खतम होइ जाई। अच्छा। हाँ, और देखो, चार्जिंग जानता है, चार्जिंग से चलत ही। हाँ, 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 हाँ। और हियाँ से एक शिफ्ट में अयोध्या मारी, अयोध्या हमार है रिश्तेदारी। हाँ। हुआँ हम चार्ज करब, फिर हुआँ से प्रयागराज चलबे। ई बताओ, इतना कल्याण होइ जाई, इतना दूर है हो? मने कितना दूर है? हैं? यहाँ से गोंडा? हाँ। गोंडा से अयोध्या? हाँ। अयोध्या से प्रयागराज इलाहाबाद 300 किलोमीटर आता है। अच्छा। 300 को और वो दंतारी? दंतारी भैया, का हाल है? बढ़िया है, ठीक है। बढ़िया है ना? राम, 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 राम। का है ना? खेपई भाई, सुना है तू अब की बैटरी रिक्शा लेके जाबो? बैटरी रिक्शा तो चाले, एकदम चालू है, तैयार है। महाकुंभ में सबका नहावे ले जाबो। महाकुंभ में 140 साल बाद आवा है वापस। हाँ। और यही में पाक होए, कोई पाक होए लियो, नहाए लियो, प्रयागराज। चलो, पाप होए धोए आवा जाए, हाँ, कितना होए। सारा पाप धोए लियो, आवा जाए हुए, कोनो दिक्कत है ना। जाड़ तो बहुत है। एसी लगा है, एसी लगा है। जाड़ तो है तो का? 700 रुपया लगा है, 700 रुपया। सुनो, सुनो। बताओ यार, तू ना बताओ यार। अच्छा, गलती है। अगर अकेले चलबो, हाँ, तो 700 रुपया, अच्छा। और दोनों परानी से चलबो, अच्छा। तो 1400 रुपया लागी। 1400। और सुनो, हाँ। ज्यादा सतुआ पिसान बांध के ले ना चलो, हाँ। क्योंकि ई है लाइट से चलत, अच्छा। और चार्जिंग जो खतम होइ जाई, हाँ। तो हुए सबसे, तू ही सबसे धक्का लगवइबे। भैया, होय हमें लुच पुचाहा लागत है, ये वाला लुच पुचाहा लागत है। नहीं ना, ताजा है। ताजा है? और सुनो, जहाँ ले चले खोए, हाँ। जतना गाँव भरे के में, हाँ, हाँ। जतना जन का बुलाए लियो। अच्छा। और नाव हियाँ दर्ज कराई ली। और तुम्हें अगर अकेल चले को तो अकेल का नाव लिखा दो, दोनों परानी चले को दोनों के नाव लिखा दो। हाँ। नाव लिखा दो, फट दे बताई लिखाओ, नहीं गाल रही ना जाई जगह। देखो, अपना नाव भरी का। हाँ, तो दंतारे। हाँ। और पूरा नौवा? अरे, पूरा नौवा का दंतारे। चलो, दंतारे 700 होइगा। 700 होइगा? हाँ, 700 होइगा। अब आओ तू, जाना था भौजाई का। तोहार भैया वो गजधा जौन गल्ली गल्ली घूमा करते, वो जाई कि ना जाई? हाँ, तैयार है, बतावत रहा। तैयार है? तो कहाँ ओके बोलैबो कि ना? आई हो, अब हम लिखाई दी थे, हुक नौवा लिख ले। और ना हम घराओ, घराओ, घराओ। तो मैंने ई बताओ। हाँ। ठंड बहुत होती। ठंड बहुत। तो यका ऐसे मुंडा ले चलबो कि मने और कुछ बड़ व्यवस्था करबो यार। अब ई का लाग है, ई का लाग है, तारा क्या फूटे, का ही नीचे है, यका सब आन कर दिया। हाँ, हाँ। वकरे बाद में अभी यका हमें दो तल्ला बनावे के, दो तल्ला। दो तल्ला बनी? हाँ, दो तल्ला बनी। ऊपरो बैठे वाला? ऊपरे मनइवे ज्यादा हो जाए तब का करबे? मर गए हैं ऊपर वाले। भैया, हमार नीचे ना छो, हम ऊपर। हम ऊपर बैठ। चलो ठीक है, जका जौन मर जाए, उधर से लौट ना पाइबो। जाओ, आज सब तैयारी बनाई लो। ठीक, ठीक, ठीक। और काल एकदम चलिन देख है। ए भैया, सुनो, हाँ। ठीक, ठीक, हमरा, ठीक, ठीक। सुनो, मेहरुआ के नवा मलकिनी के लिखे भाई, गुलब्बा। गुलब्बा लिखेन, गुलब्बा। बस, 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 ठीक है। तोरे मलकिनी का नाम है? अरे यार, अब हम का नाम लिखाई? कौनो दिक्कत ना है। चलो ठीक है, काल होइ जाए इनके दुल्हन के नाम। अरे वैसे अब हमार होइन का तो दो सीट लिख दी हाँ, था। दो सीट लिख। तो सुनो। अरे देखा जे हमार ठीक है, जाओ तो सबे घरे तैयारी बनाओ अपन अपन। यहाँ रिक्शा तो लिखता, चार्जिंग ना, हम जाइत है, हम घरे आई, बाय, बाय। जाओ, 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 जाओ। बनि गा रे खनवा, बनि गवा? कहाँ थोड़ा जाऊँ? खनवा बनि गवा? अरे, भतवा बनि गवा है, अब बताई, अब सब्जिया हो जाए रजाऊ तब चली, काहे जल्दी आन हो काथे? तू का कहा ना, सबकेरे उठो, सबकेरे उठो, अब छपाई भैया कई गाड़ी चली जाए। तब का करी रजाऊ, तब दियर हो गवा उठे का बतावे हाल, तू देरन देर करो, उतार दे दो, कच्चा पक्का सारे खइहे लड़के घूम घूम रही हैं। तो सुनो, अरे सुनो, हम बताई था, हाँ। ना सबकेरे उठ ले तो सुनो। कब हाँ? जाओ, तहलिक लाली लिपस्टिक मुंदा लगाओ, मेकअप वेकअप करो, तहलिक हम जाई देखे, खेपही में गाड़ी चली गई। तब लड़कवा टट्टी करे आए। अरे धुआ दादा वका, छी, छी, सुना, धुआ, धुआ वका, तो हम जाई थे, देखी थे खेपही कभी जाए ना देबा। गजोधरा हमार मित्र है, बचपन का चली, वहू कही जाई, नहीं तो गड़बड़ाई जाई। चली थे, देखी थे गजोधर करत कहाँ। भैया गजोधर, ए गजोधर। अरे का बात हो? अरे, का है? बढ़िया है, पहले बताओ। प्रयागराज महाकुंभ ना है चले खे? बिल्कुल चले खे। चले खे ना? हाँ, तैयार। छपाई अपन गाड़ी लिहा जात है। एसी वाला, एसी वाला, दोनों चारों ओर से एसी आवत है। दोनों लाया है? लाया है। झुग्गिया, झुग्गिया। झुग्गिया? तो का हो फॉर्च्यूनर हो? कोई ना जाने फॉर्च्यूनर चाहे झुग्गी, सुनो, हाँ। लिहा चलत है वही बहुत। हाँ। सुनो, चले खे कि ना चले खे? चले खे, चलो बात करा जाए वैसे। चला जाए। चली कह दी भैया कि मालकिन तो हमरे जाती। हाँ। हाँ। तब तो हम पक्का चलब। अब बिल्कुल चलब। तब चलो, कौनो दिक्कत चाहे हमें पीछे लटक के चले पड़े। हाँ, चलो सुनो। हाँ। चलो बात करी। चलो। जग्घा का नाव वाव लिखाया बार हम हाँ, चलो, चलो। हाँ। हम जाए थे अपने दुल्हनी के तैयार करी थे। हाँ। और तू जाओ कपड़ा लत्ता संवर करो बताई। ठीक, ठीक। हाँ, कपड़ा वपड़ा धरो, जाओ। ठीक। चलो, चली कह कि भैया संवर हो जाए, हाली से ती, और चल दी। हाँ। चलो। चली तो देखी थे। अब हम सोची थे कवन मुँह लेके कही, उ कही सी लई न जाबे। का होई दादा? सुना थी रे। का हुआ? सुना। हाँ। कही, कही बाप। खेपई कहीं नहीं कि हम लई ना जाबे, उनका रस्तावा, उ रक्सावा फुल होइगा। मरी जाओ, और चटाई मरी जाओ। अरे ना, ना। अब का होई दादा? मार डारा गयो गबंधु, अब तू मार डारा गयो। तन तो तनी हिया आवा। गबंधु कवन मुँह लेके जाई बाबा। ए दादा। ए दादा रे दादा। ए दादा रे। अरे दादा रे दादा। अरे दादा रे दादा। अरे दादा रे। अरे, अरे दादा। अरे दादा रे। अरे दादा रे दादा। हाय रे बप्पा। मार डारा गया दादा। हथवा, हथवा फूटी गा बाप। अब का करी, लेकिन कौनो दिक्कत नाहीं है, छुट्टी मिल गा मेहरारू से। फंसी जाओ, दादा खेपई फंसी जाए, ना जाओ। चुप रहो, चुप रहो, मारी अब ताहे पेट नाहीं भरा, चुप रहो अब तू, हाँ। तो हम गान दी जुगता है। अरे बप्पा। अंदर बताओ ना, का कौनो दिक्कत नाहीं है भैया, तैयार करे ना। ये ना लेके जाबे है नेसे यका, वहीं ना रोके नहीं, हम रास्ते में से लौट आए ना। गजोधरा जवन है कहिस तो हम मेहरारू के लेके चलतो, बड़ा मजा आई। बाप बताओ, हम मजा लिए खातिर लेके जाई, ना जाए तब नहीं ठीक है। चली थे भैया, देखी थे खेपही लगे कहीं मचल रही बच्चन। चली थे भैया। बस अब तैयार है, होइ गया सब रिक्शा, सवारी का घर आए दी। भैया आए गए, खेपही आए गए। चलो, गबद्दू। भाई राम राम। इन्हों कहीं नहीं चला राम राम। तुम चले कहा था? हाँ। गबद्दू तो नहीं जानता, अब सीट पूरा बुक होइ गया। तब का होई कि तो इन्हें तब ना लेके जाओ। का हो? नहीं भैया, हमें ले चलो। तब सुनो, हाँ। ये का जुगाड़ है भैया? देखो, तुम लोग मेन बात ये है, अतरा चिरौरी करी था, इनका मलकिन जाती, इनका जैसे तब हम जाई थे और कुछ बात है नहीं। बताई दी। मलकिन जाती? हाँ। तो ये है कुल करे हुआ चल तो मेला में है। अरे नहीं। मलकिनी नाव कटाई दिया, ना जाई। तो उनका मलकिन। Oh no! हैं? अब इन्हें लेके चले खे। लेके चले। इन्हें ससुर लोग लेके चलो। सुनो। इन्हें ऊपर बैठाओ बताई। इन्हें ऊपर बैठाई नहीं, तोरा मलकिन सीटिया कटिंग आए, वही बैठाई दी। हाँ, बैठाई दो। हैं? बैठाई दो वहीं पर। तो अब एक मिला ना आवा, दंतरवा का होई का? कहाँ का दंतरवा बुलाओ रात में? आएगा, आएगा। अरे रात ही बन जा। आएगा, रात बन जा। रात बन जा। आएगा। चलो हो दंतारी बैठो अपने अपने सीट पर, चलो चल दो। सामान कहाँ धरी? सामान, सामान। सामान आगे ऊपर शिफ्ट करो, ऊपर शिफ्ट करो सब सामान। चलो ठीक है, ये हमारे भेजो हो, हमारे भेजो, हमारे। अरे धइ दे, मरा जा। धरो, धरो। मरा खा गया भैया। मरा जा। अड़ाई देबो यहीं तू। अरे, का करी? ओ, मार वजन है, तानी धर। रह दे, तू धइ ले, नीचे धइ लो। नीचे धइ लो, बीच में धइ लो। चलो, बैठो, बताई फिर। चलो, बैठ लो सब। चलो, बैठ लो। हाँ। हाँ, बैठ लो, चलो। बैठो। अब वही अगवा दो जने तो हैं। चलो, बैठो, बैठो, आगे वहाँ चौराहे पे सवारी भी इंतजार करती है। हाँ, चलो, चलो, चलो। चलो ना, ज्यादा चलो, चलो। हो जाए, तब तो चाकू लाग जाए, तब दिक्कत में हो जाए। चलो, फिर मिला जाए तब। हाँ, चलो।